गोरहरकी। हाँ, इहे हई, आओ। कवन सूचना लइके आहिउ? ई का रे, ई का कहत है? अरे, कवन सनेसा लइके आहिउ? सूचनो माने नाई जानत हिउ। दुई चार अच्छर जब पढ़े लिखे नाई रहो तो का करबू? जब अम्मा बप्पा नाव लिखाई दे रहे कि बहिनी पढ़े जाओ, पढ़े जाओ, तो राही मा सखी वखी के साथे अखमोलवर खेल के चली आवत रहिउ। अरे, तू आपन चिंता करो, हमार बीत बिताई गा जानिउ, हमें तो जौन मोहाए वाला मरद मिला है कि काव कही। तू आपन देखो, यह देखो, बहिन बहिन का ताना जरूर मारेली। अब देख लो, नीको बात बोली थे तो इन्हें हम ताना मारी थे। ई का रे गोरहरकी, हे त दूधवे हरदम पिया ले जब देखो तब। अरे दीदी, दूध हमें जहर लागत रहा, जाओ चाहे अम्मी उम्मी से पूछ लियो। अखियाँ मूनी के अब्बा कैसो घुटकैबा। ए मोरी मैया, तब का अखियाँ मूनी के कैसो घुटकैबू, जान परा जहर हुआ। औ काव, जाई अम्मा से पूछ लियो, मत तू कहबू तो ना विश्वास परी। अम्मा से पूछब तब बे दादा, तुअर बात तो और ये गोरहरकी। तो का करे जीव का जहमत करे है, जब इतना जहर लागत है, पीबे ना करू। अरे दीदी, पिए के परी जबरदस्ती कि जौने चेहरा में ग्लो आवे। ई का रे, चेहरा में गल्लो? जौने दिन हमार शादी रही, वही दिन हमरे चेहरा पे चमक रही, ग्लो रही, जानियो, सुंदर लागब। और जब मेकअप वेकअप कई जाई, तो मेकअप चेहरा पे टिकी। एक हफ्ता पहले एक गिलास दूध पिए के चाही कि जौने चेहरे में ग्लो आ जाए, तो चिकनाहट जब रही चेहरे पर, तो बाहर मेकअपवा करिहे, तो मेकअपवा बड़ा सुंदर लागी, टिका रही देर तक। ए मोरी मैया, यका यका जाल सुनो, दाल भात तरकारी खा के बियाह हमार तय होई ग रहा। औ ई कुल दादा जनते ना रहन कि एक हफ्ता पहले दूध पियो तो चेहरा में गल्लो रही। अच्छा सुनो, तू पी लियो आपन दूध दूध और जाई के पच्छू वालन का पूरा कोठरी ओठरी बंद करके बाहरे रहो, हमरे लोग जाए थे मटकौर मा। हो, आजे हो मटकौर? हाँ, आजे हो मटकौरवा। देखा थे, जब से तोर बियाह नौ दिगा, तब से रोज दऊ बाबा घेरे रहा था। देख, अबहिउ अनियारी झोखरिया है। जा ये तू दऊ बाबा, यही बीच में तोहरे यहाँ इतना पानी होई गा है दादा, लागत है बरसी रे। अरे दीदी, टेंशन हमहू का, उन्हू का फोन आ रहा रात में कल, और कहत रहे कि लग रहा है यार, शादी में हम लोगों के बारिश होगी, तो हम कहन हमहू तो यह कुल देखात है। अच्छा, झगड़ा हुआ था, खनबतियो हुआ था? वो तो झगड़ा ऐसे बात बात में थोड़ा अजीब टाइप का है, ऐसन बोल देना कि हमरे बर्दाश्त नहीं हुआ, बस हमहू यार से बोल दी थे, जनते हुआ हमहू नहीं सहे वाली हुई, जैसे को तैसा जोड़िए लागत है। पहले माई दादा लोग ऐसन जोड़ी भिड़ावत रहे कि एक सोझ है, एक टेढ़ है, पत्तरा वत्तरा देखाई करिया। एक सोझ एक टेढ़ के जोड़ी तो अच्छा हुआ था, हमरे तो दोनों जने टेढ़ हो झगड़ालू। वो हम सोची तेरी कैसे निभाई दोनों जने। दूध ठंडा है गया, तनिको ठंडा हो जाए तो पी नहीं पाएब हम। अच्छा, अच्छा, तो देखो हम जाइत है। अरे तो सुथरे देखे सुने घरिया बतावे चले आ रहन और का अम्मा कहीं आजियो कहीं कि जाओ से कही आओ, सुते नाई चेतत वतत। चेते का? अरे चेते माने के सुधे नाई देखी सुनी कि घर दुआर आपन होश राखा है। चेते होश का हुआ। अच्छा जा होश राखा, मम्मी तो रहबे करिहे घरा, दादी जइहे, भाभी जइहे, अपना सभे जनी जाबू। अरे आजी जाई हमरे लोग के सथवा, अम्मा तो रहबे करिहे, लेकिन अम्मा कहाँ कहाँ तक देखिहे, कुछ ना कुछ काम अम्मा के परी। आ वहाँ सात सोहागिन का काम है तो सात जनी जोड़ बटोर के जाब। अच्छा तब जाओ दीदी ना, नहीं तो दूध ठंडा ही जाए तो पी नहीं पाइब, जानत हो तू, ठंडा दूध बिल्कुल ले नहीं पी पाइब। हाँ, हाँ, ठीक है, तू पियो। हे आएगा, आएगा साजन, हो साजन। कुल अरमान पर पानी फिर जाए, जाते लड़े लगी हैं। पी ली एक गिलासा दूध, अपने सुंदरता से पूरे ससुराल के आदमी इनका दबाए रहा। अरे तोरे भुलाई गयो रे, यक्को मिली नाई लायो फरुहवा। आवत है आज ये बझिंगाई लेके फरुहा। सिंघोरवा रे तोरे सिंघोरवा नाई लाहियो, मंगिया मा सेनुर भरे खाए। सभे जनी भर लेत जाओ, सातो जनी। कम देखात है बूढ़ा के, का दादा चश्मा लगवाई दियो। मने सिंघोरवा अगवे मन के है सुपेलवा। सिंघोरवा उहे है सुपेलवा मा अगवे। ये ठू तक अब दियाना बार दिया कर रहा, दियाना जरूरी रहत है, बारे कर रहा। निहुर के देखो, दियो धरा है सुपेलवा मा। पछुआइया, निचवा तकते नाही तो कैसे देखी हैं? अच्छा चलो ठीक है, मुड़ो उठाए है तो निचवा नाई निहोरे पाई था, लाई हूँ कुल तो ठीक है, कुछ भुलान नाई हूँ। गाओ रे मटकौड़वा का गनवा एक ठो और पूरा कई दे। बैठत जाओ हो सब है। भौजी लोग बैठ के शुभ करो। चलो हो बैठ लेत जाओ सब। अरे दीदी पहले कढ़ाओ तब बैठत हई। कहवा के पियर माटी, कहवा के कुदार हो, कहवा के सात सुहागिनी माटी कोरा जात हो। कहवा के सात सुहागिनी माटी कोरा जात हो। सोने कई कुदार हो, कटरा कई सात सुहागिनी, माटी कुड़ाई जात हो। कटरा कई सात सुहागिनी, माटी कुड़ाई जात हो। मटिया के कुंवड़ी कुंवड़ी भैंस गोरुआ है, वही माटी चूल्हा सीजे, कोहरा के हथवा है, वही माटी चूल्हा सीखे, कोहरा के हथवा है। वही हाथे चूल्हा सीझे, कोहरा के हथवा हो। अब एक टोकवा भुलाई गन। अरे जीजी, अगवा ऐसा है कि मटिया खोदाई अम्मा देबू का धनवा हो, तोहरा के देबे बेटी डाले का सोनरवा, वैसा है। हाँ, देखो दखिनहिया खोस रहा। हाँ, ऐसा है, गाओ। भौजी लोग बैठ जाओ, हाँ। अब रुकी जा बच्ची, एक टोखा पूरा कइ दी, नाहीं तो पाप मिली। मटिया के खोदाई है अम्मा, दियबू का सोनवा हो, तोहरा के दियब है बेटी, डाल भरा सोनवा हो। तोहरा के दियब है बेटी, डाल भरा सोनवा हो। अरे दादा रे, टंगरी पिराए लाग, बैठ गन। हमहू बैठ गएन हो, ओझी रहन पनिया मा, करिहइयाँ पिराए लागी अंगिरी के। पानी कनई करिहइयाँ पिराए लागत है। चलो भौजी, वहीं वरिया तो हमहू बैठी। हाँ बहिनी, चली था, सभा बैठा तो हमरो लोग बैठा। झिन झिन सिधरी पहुरत ही। अब चलो, सात सोहगैली साड़ी क अँचरा पसारी पसारी बैठो। और माटी फोरे हू सात टुकड़वा हो दखिनहा? हे जीजी, नाई फोड़न, भुलाई गन। अरे अच्छा, हम फोरे दी था, तू भुलाई गयो, फोरे मा का है? अब ई माटी छुए का रसम का मटिकोड़ कही जात है, कहूँ कहूँ कही जात है, बस्ती बस्ती जिलवा मा माटी छुआ, माटी छुआ। और दिन मा रात मा वीडियो आई भैया, पता नाई है कि मने कब आई जाई, लेकिन वह 7 से 8 के बीच में रतिया क जाने हो। और सझवा वाला केन 4 बजे परी जा, टाइम या नाई मिल पावत, ओकरे बाद हर एकदम से बढ़िया टाइम सेट होइ जाई। हमरे नैहरे तो हई मटकड़वा जौन हरिया एकदम अलग हुआ था। हे जीजी, झिनको के बियाह अपने नैहरे के रसम घत राख्यो। हाँ, हमरे लोग के नैहरे माटी छुए के दिने जानत है काव गा जात है? अरे माटी छुए बैठी वही माटी खनवा, झिंगवा बैठी गा वही गरिया कह जाला रे, कैसे गाई? चल छोड़ के गा दी थे। अरे झिंगवा का जनमल झिनकुए रामा हूँ। अपना ही ऊपर गाय लिहन, बिचवा मा गारी बक्के के रहत है रे, त नाई बक्केन, बक्के तो जहिया झिनको बियाह वही दिना बक्के उठी। या मोरी मैया, दतुला बहिनी के देखो, दाँत चियारे तब से निहुरी हई। अरे हमार भौजी झिन झिन सिधरी पहुरती, का करी, बड़ी नीक लागती कुल वह देखी तो तब से आपन लड़िकई याद आई गए। ऐसे सिधरिया उधरिया ही पोखरवा खरवा मा जब ऐसे अपने लड़िकन का लेकर चराए आवे, ऐसे टारे घूमे तो खूब देखी। आज वह दिन याद आई गए। अरे चलो अब हर लपटियाओ, हर के दिन बचपना का ना हुआ सका। चलो हाली हाली रसम कई लियो। बड़की भौजी वरिया ना रहो, वरिया आई जाओ, जगह दे दी थे। अच्छा बहिनी, तो सईगर जगह देवाई था।